हल्दी घाटी का युद्ध 1576 ईस्वी में लड़ा गया। सरवा, हम समझ नहीं आई पावत, इतिहास में कितना युद्ध लड़ा गया है, इतना युद्ध लड़ा गया है सर, समझी न पावत ही। अगर ये युद्ध ना हमरे समय में लड़ा होत ना, तलवार भाला बेच सोनपापड़ी, सोनपापड़ी खाए। हटा सरवा, थक गई, पढ़बे नहीं करबे। चलते ही थोड़ा रील देखे। मियाँ खलीफा वाला वीडियो। छोटकऊ, पढ़त पढ़त थक गओ, अब ला दूध पी ले। हाँ भौजी, बहुत सही समय पाऊ, थक गई एकदम हम। पढ़ाई करता हा कि मोबाइलिया में काव देखत हा? अरे भौजी, तू समझ नहीं आई पाओ तू, आज जमाना बदलत है, ऑनलाइन पढ़त है हम। जे ऑनलाइन पढ़त ना, टॉप के दे, टॉप। टॉप करा चाहे जवन करा, तब की ते तोहार भैया हथवई तोड़े रहे न, अतकी अगर पास न होबा, तोहार हाथ गोड़ कुल तोड़ देही। चलो हटो जाओ, not disturbing for me study, हटो जाओ यहाँ से, भागो। पढ़ो बैठ के। पढ़ो बैठ के। का ननका, किसे चल पढ़ाई लिखाई तोर? का है पढ़ाई लिखाई चलत बाटे? मोबाइल में रिचार्ज खतम हो गया है, कहाँ चले पढ़ाई बतावता? आज समय बदलत है, ऑनलाइन पढ़त है हम, मोबाइल में रिचार्ज खतम हो गया है। 599 वाला रिचार्ज करावा, तोहार भाई पास हो जाए। तोर हम गेहूं बेच के तोर रिचार्ज करवा देब, लेकिन अब की बार ते पास हो जाए, ना तोर गोड़ हाथ तोड़ बैठा देब, हगबा खाबा तू ससुर। भैया करा रिचार्ज, जल्दी जा करा, पास हो जाए। देब हम तोर, ठीक है? पढ़। हमेशा मोबाइल में घुस रहा था। कहो कुरे भाई, उ सुरती खाए में मजा ना आए रहे, जवन मजा पहिले रहत रहा। पहिले खाल सुरती बड़ा मजा आवत रहा, अब ना आई आवत यार। हाँ धनगू भाई, अगर सुरतिये मेहराई हो, चुनौटिये में रखता ठीक रहे। अब उ चुनौटी ले घूमे वाला फैशन ना रह गए बाटे, चुनौटी ले घूमबा। देखे त आजकल लवंडन हेत्ते हेत्ते डिब्बी ले ले टहरत रहत हैं। अरे वो डिब्बिये जानता है, काने में ठिप्पी रहत है लगावे वाला, ओकर लगाए से ना अगर कौनो बात बतलात रहो, महतारी बाप ना सुन पावती। अच्छा, तबे सारे लगाए लगाए यार स्वार चक्कर मारत रहत हैं। हाँ। अच्छा, ई बात है। लाओ 10 सुरतिये। ला। बाबू! का भरी तू? बाबू, हम पास होइए, हम हाई स्कूल पास होइए बाटी। हमार बेटो पास होइ ना सकत, हमार बेटो कतही ना पास होइ सकत। जाना धनगू भाई, तोहार बेटो झोटा रखा के टहरत रहत है, सारी राछत आई पास होइ जाए। ये कुरे भाई, हमार बेटवा ना होइ सकत, कतही ना होइ सकत। नहीं बाबू, हम पूरे 34% लेके आई ही। 34% पाता है? हाँ। हमार सीने एकदम चौड़ा होइ गया, एकदम चौड़ा। देखा कुरे भाई, चला ढोल और नगाड़ा सब करे और दारू जरूर लेके आओ। चला। पी के एकदम पैक, पैक मार जाए। चल बेटवा, चला आओ ते धनगू हमारे साथे भाई। चल। चला बाबू। आज ते रोशन का ध्यान। का हो मिठाई भाई? देखा सुनी तोहरो भइया हाई स्कूल में रहा, पास भा कि नहीं? वैसे सारे सकल पास होइ लिया नाहीं रही। देखा त ई आपन बेटवा है, पूरा 34% पाए, पूरा 34, पूरा यूपी बिहार में टॉप करे बा, समझा? जाना मिठाई भाई, देखता इतना मेहनत करे, झोटा कटावे के ना फुर्सत पा, मोबा, मोबा, देखत है? ई दतवा देखा, सारे दतवा करे फुर्सत ना पावत रहा, इतना मेहनत करत रहा। 34% पाए कौनो तीर मार दी सर बंदरा। हमरा भाई इतना मेहनत करता ना, हगई मुँह तक फुर्सत नहीं पावत रहा, उहो यूपी टॉप करे हुए। अगर पास भा होए, एक आध तोहरे पेशाबी से आपन मोछ बनवा दे। अब चला दिखाई। तू तैयार रहा, हमरे साथे चला। हम बनावे में तैयार बाटी, चला। हाँ, चला। बताओ पूरे। अरे लखत का हुआ? पूछा, पूछा। जल्दी पूछा। बच्चों बताओ कितना पाए थे नंबर? केथा में भैया? पेपर हम पास भई, फेल दाई। भैया जौन दिन पेपरा रहा ना, देख बिल्ली डगर काट दी रही, रोल नंबर गलत भरा गिरा, इसे फेल होइ गए। बजाओ नाच। तो पूरा मन मर गया। जाए, कोनो बात नहीं बचो, ते अगले साल पढ़ाई करे। हाँ भैया। थक गए होबे, पानी उनी मंगाई दे। हाँ, थक गई। सुनता हो, पानी लेके आओ तो। ला पानी है। केस पनिया अड़ाई दिहे, पिए ना आए दिहे। सरासर तहार कुल गलती है। एका सारे दूध, मुनक्का, काजू, छुआरा कुल खिया के दिमाग मोटवा देहु। ई विजय सर हर साल फेल हो जात। और तय सारे जाओ चुल्लू भर पानी में डूब मर जे, ते वहाँ पूरे नाक कटाए दे। मर जे, हैं? हटा, बहुत होइ गया। अब एक घरे में रहबे नहीं करब। जाते रसरी से फसरी लगा के जान दे देबइ। मरा जिया जिन छोटकऊ, फेल पास त लगा रहत है, आगे साल ले मेहनत करा त जरूर पास होबा।